अच्छा। कहे दादा घरा सोने के बना बा, ये घरा मांग। ए भैया, जब दान में सोने के घर मांगे तो शंकर जी के होश उड़ गया। अरे राम राम। बात पार्वती लग तक पहुंच गई। पार्वती घर बनवाए अपने खातिर। वाह। दान में दे देता है उनका। कहे जा, जैसे तोहार नाम बा वैसे तोहार कामो बा। नाम काम का बताए? अरे ना छप्पर ना छानी, सब कहे लय अवघड़दानी। ना छप्पर ना छानी, एकदम अवघड़ा यहाँ। कहे लय अवघड़दानी। ए! ना छप्पर ना छानी, सब कहे लय अवघड़दानी। ना कुर्ता ना धोती, सर पे गंगा महारानी। ना कुर्ता ना धोती, सर पे गंगा महारानी। ना कुर्ता ना धोती, सर पे गंगा महारानी। भांग धतूर खाए, भांग धतूर खाए, और बेल पतिया हो डम डम, डम डम, डम डम, डम डम, डमरू बजावे ले हमार जोगिया हो। डम डम डमरू बजावे ले हमार जोगिया हो, डम डम डमरू बजावे ले हमार जोगिया हो, डम डम डमरू बजावे ले हमार जोगिया हो, डम डम डमरू बजावे ले हमार जोगिया। ए भैया, चलते हैं। आज जौने कारज में आप लोग इकट्ठा हैं, हाँ, बटुरा है भाई। बटुरा ना है, इकट्ठा भा है। बटुरा है। बटुरा और बटोर में बहुत अंतर बा। अच्छा, बटोर के बैठा है। अच्छा। हाँ, वो है तो भाई। आइए, क्या है? आइए, बताइए। आज जगन्नाथपुरी के भात का आयोजन किया गया है, तो चार लाइन आप लोग जगन्नाथपुरी धाम की उत्पत्ति के बारे में सुनेंगे और उसके बाद लंबी लाइन शुरू होगी। कवि जी भाव लिखत हन मास्टर। वाह! कैसे? है? वाह, वाह रे भैया, ये हमरे हारमोनिया मास्टर कम ना हैं आज के जमाने के अनुसार। अरे हल्के में ना लियो, 72 किलो कहाँ? अच्छा, 72 किलो को। हल्के में ना लियो। नाहीं भैया, तो हल्के में कब्बो ना ले हैं। वह कहीं का। आज के मौसमी चीज बिल्कुल बजावत हैं हारमोनिया से। वाह! ई मौसम के गीत इतना बढ़िया बा कि देखे के मिलत है। कौन गीत है? अरे आइल महंगाई छाई, ओहो, महंगाई, आइल महंगाई छाई, अरे देश में तबाही मोरे मितवा हो, जीना भइले दुश्वार। नोटबंदी, तेलबंदी, गैसबंदी, एक बंदी बाकी बा। ओका रहे देबे नहीं के धरे बनियो हो जी हैं। उहे कहे खाली एक्के बंदी बाकी रहत बा। ओका वही रोक दियो वहीं पे। हैं? नहीं, जौन बैठा हम पे लांग लए हियां से। सबका नहीं तो हियां नहीं हो जाती बा। तो वह कहा। वह चश्मा वाले दादा जानते हैं, इंदिरा गांधी के जमाने में रहा। वो कराए हैं भाई। और वही की वजह से बेचारे चली गई। अच्छा, वे कराए हैं? का हो दादा? हम नहीं जानता। अरे, जबरदस्ती पकड़ पकड़ भैया कह देते रहे। वो जमाना था, समय था, जमाना था। लेकिन आप प्रेजेंट टाइम में गीत सुने, जोने के आज आयोजन किया गया है। का? अरे भिन्न भिन्न रूप हरि, अरे भिन्न भिन्न रूप हरि, लेहले अवतार हो कि बाजी बृजराज बृज में बसिया तोहार हो कि बाजी बृजराज बृज में। बसिया तोहार हो कि बाजी आप लोग बात पर गौर करेंगे, जौने समय भगवान कन्हैया महाभारत का युद्ध समाप्त करके, महाभारत का युद्ध समाप्त करके पुरी आ गए। वाह। और द्वारिकापुरी जब पहुंचे बाबूजी, कुछ समय बीता, कुछ समय व्यतीत हुआ, भगवान के मन में एक बात उत्पन्न हुई। वाह। भगवान के मन में एक ठो बात आई, अर्जुन को बुलाए। अर्जुन को बुला करके भगवान कन्हैया ने कहा, अर्जुन, एक ठो अपने दिल के बात आपसे बतावा चाहत ही। वाह। अर्जुन कहे, बतावा प्रभु। भगवान कन्हैया कहे, अर्जुन, हमारे ना रहने पर या हमारे शरीर छोड़ने पर, वाह। ए भैया, हमरे लसिया के जलाया जिन बाबू, हमारी लाश को जलाना नहीं भैया अर्जुन, वाह। नदिया में सीधा प्रवाहित कर देना। अर्जुन कहे कि अरे प्रभु, क्या मजाक कर रहे हो? भगवान कन्हैया ने कहा कि मैं सही कह रहा हूँ, मेरी बात हमेशा याद रखना। अर्जुन की आंख में आंसू आ गया। अर्जुन कहे कि प्रभु, मजाक मत करा। वाह। भगवान कन्हैया कहे, अर्जुन, जे आए बा ओके जाए के बा, ओके टाइम निश्चित बा। ए भैया, अर्जुन महाराज वापस हो गए, कहिन ठीक है प्रभु, जब समय आएगा तो देखा जाएगा। ए भैया, कुछ समय बीता, भगवान कन्हैया जमुना किनारे कदम का पेड़ था, उसी कदम के पेड़ के नीचे विश्राम कर रहे थे। एक पाँव के ऊपर दूसरा पाँव रख करके भगवान कन्हैया का तारू चमकत रहा। वही समय जरा नाम का बहलिया शिकार करने निकला था और भगवान कन्हैया का तारू चमक रही थी। वाह! बहलिया सोचा, ये हिरन के आँख आज चमकत बा, दूर से निशाना बनाया, ये हिरन की आँख है। हिरन की आँख को समझ करके बाबूजी बहलिया बाण छोड़ दिया और बाण जा करके भगवान कन्हैया के तारू में लग गया। ए भैया, बहलिया दौड़ते हुए आया, वो तो सोचा कि मैं तो हिरन मार दिया। वाह। लेकिन जब भगवान के पास पहुंच रहा है तो बहलिया का खून सुखाई गया। ये तो भगवान कन्हैया हैं और मेरा बाण भगवान कन्हैया को लग गया है। बहलिया भगवान से क्षमा मांगत, प्रभु माफ करा, हमसे बड़ी जबर गलती हुई गए। वाह। भगवान कन्हैया कहे, नहीं बहलिए, गलती नहीं हुई है, सही जगह बाण लगा है। चूंकि आपके हाथों द्वारा मुझे जाना था, इसलिए बाण सही लगा बा। भगवान कन्हैया आपन शरीर छोड़त हन कैसे? चले अपने धामा श्यामा ब्याध मारे बानावा। चले अपने धाम श्यामा क्या बात है? ब्याध मारे बानावा। चले अपने धाम श्यामा ब्याध मारे बानावा। ए भैया, जब बाण मार दिया, भगवान कन्हैया शरीर छोड़े तो चारों तरफ हाहाकार मच गया। अर्जुन महाराज को खबर हुई, अर्जुन महाराज दौड़ते हुए आए। वाह। और देख रहे हैं कि भगवान कन्हैया अपना शरीर छोड़ दिए। अर्जुन के आंख में आंसू है, अछनाधार अर्जुन रो रहे हैं कि प्रभु जी, मैं नहीं जानता था कि आप मेरा साथ छोड़ देंगे। वाह। ए भैया, संकट के घड़ी में सबका दिमाग नहीं काम करता है। वाह। अर्जुन भगवान की बताई बतिया का भुलाए गए। वाह। और ले जाए के भगवान कन्हैया के लसिया का जलावे लागे। वो बात भुलाए गए अर्जुन जी। भगवान कन्हैया के लाश के जलावत है, लेकिन हुआ क्या? कैसे? जली चिता 18 दीना, जले नाही तानावा। जले चिता 18 दीना, जले नाही ताना। हे, हे। जले चिता 18 दीना, जले नाही ताना। ए, जले चिता 18 दीना, जले नाही तानावा। जले चिता 18 दीना, जले नाही ताना। जले चिता 18 दीना, जले नाही ताना। कैले प्रवाह अर्जुना नदिया मझार हो की। वाह है। कइले प्रवाह अर्जुन नदिया मझार हो कि बाजी बृजराज बृज में। बांसिया तोहार हो कि बाजी बृजराज वन में, बांसिया तोहार हो कि बाजी बृजराज। ओ बांसिया तोहार हो कि बांसिया तोहार हो कि बाजी बृजराज वन में, बांसिया तोहार हो कि बाजी बृजराज वन में, बांसिया तोहार हो कि बाजी बृजराज वन में, बांसिया तोहार हो कि बाजी बृजराज वन में। इधर परम आदरणीय, परम सम्मानित हम सबके सीनियर, हाँ? ठीक है ना? अरे परम आदरणीय, परम सम्मानित हम सबके सीनियर कलाकार आपके बीच में उपस्थित हमारे बड़े भैया आदरणीय श्याबस राम यादव जी, जो बिरहा लोक गायक और अहिरौआ डांस के बहुत ही अच्छे कलाकार हैं। नहु नाचत ही भाई, का? अरे यार, जब अहिरौआ बता दे तब तू जाना कि नहु नाचत है। अहिरौआ का तो नाव सुनते भैया सब जानते नाचत है। नहीं तो डांस करे हम का नाचत? अरे डांस नाच का यार राजू। नहीं, आनी आनी मेरा। हम लोगों के सीनियर हैं, चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है, जो कि हमारे मंच पे विराजमान है। मंच के माध्यम से मैं बड़े भैया का स्वागत करते हैं, वंदन करते हैं, अभिनंदन करते हैं। 51 रुपए का आशीर्वाद स्वरूप है, बहुत बहुत धन्यवाद है। आशीर्वाद की कामना चाहूंगा कि आशीर्वाद हमें सबका दिए, हमसे बड़ा है, हम सबही का देई। बड़ा सारे कुछ ले लियो। ना दिया। हैं? दे लायक ना है। अरे राजू, छोट है तू, हमें दिया कि हम तुम्हें दे आशीर्वाद। ए भैया, बा। भगवान कन्हैया के लसिया के अर्जुन भुलाई गए, लइ जाए के जलाना शुरू कर दिए। 18 दिन तक लाश जलाए हैं। बा। 18 दिन तक लाश जलाए हैं, लेकिन वो लाश जली नहीं। बा। हम लोगों के यहाँ मौसम खराब है। मेला भंडारा में श्रीमद् भागवत कथा होती है, लेकिन पंडित जी बतिया कतो कतो बतावत है, हर जगह नहीं बताते हैं। 7 दिन भागवत चलेगी, सारा कुछ होगा, लेकिन ओरिजिनल बात जौन रहे, वका न बतइहैं। 18 दिन तक अर्जुन लाश जलाए, लाश नहीं जली। भगवान का सीना कलेजा बचा रह गया। 18वें दिन अर्जुन को होश आया तो गजब होइ गया। भगवान मना कहे रहे बा। कि जलाया जिन, नदिया में सीधा प्रवाहित कर देहा। अर्जुन महाराज को जब याद आए तो जाके भगवान से क्षमा मांगे और बची हुई शरीर को ले जा करके पुनः नदिया में प्रवाहित कर रहे हैं। प्रभु, हमसे गलती हो गई, माफ कर दिया। नदिया में प्रवाहित कर रहे हैं, लेकिन वो लाश बहते बहते कहाँ जा रही है? अरे रात में उड़ी पहुंची जल के मझारिया। रात में उड़ी सा पहुंची जल के मझारिया। रात में उड़ी सा पहुंची जल के मझारिया। लाश बहते बहते उड़ीसा शहर पहुंच गई, जहां आज हम लोग दर्शन करने जाते हैं। उड़ीसा शहर जगन्नाथपुरी धाम। उड़ीसा पहुंची नदिया में बहते बहते, वही समय कुछ मछुआरा लेहे जाल मछरी मारत रहे नदिया में। बाबा। जौन फैकौआ जलवा होत भैया, बहाई के तोके बटोरत है, उहे जाल लेहे मछरी मारत रहा। यहर भगवान कन्हैया के लाश जाति बा, वहर मछुआरा जाल बहाए देहे। बा। जाल जाए के भगवान कन्हैया के पार्थिव शरीर पर पड़ गई। बा। मछुआरा खींचब शुरू कहे कि आज कौनो करियर जानवर फंसा बा, जाल गंभीर लागत बा। ओहो। जाल मछुआरा फेंके फंसी ग शरीरिया, जाल मछुआरा फेंके फंसी ग शरीरिया। जाल मछुआरा फेंके फंसी ग शरीरिया। देखि देखि राजा से बतावै समाचार हो कि, ओहो, ए, देखि देखि राजा से बतावै समाचार हो कि, बाजी बृजराज बृज में। बांसिया तोहार हो कि बाजी बृजराज वन में। बांसिया तोहार हो कि बाजी बृजराज। हाँ, बांसिया तोहार हो कि बांसिया तोहार हो कि बाज बृजराज वन में, बांसिया तोहार हो कि बाज बृजराज वन में, बांसिया तोहार हो कि बाज बृजराज वन में। ए भैया, मछुआरा लोग जाए के उड़ीसा के राजा से बताए कि महाराज, जाल में ऐसा कोई सामान, ऐसा कोई जानवर, ना तो जानवर है, ना सामान है। का जनी कौन चीज है, फंस के बा, इतना लाइट, इतना चमक देत बा। बा। भगवान कन्हैया के महिमा कि लसिया में इतनी चमक लाइट होइ गए कि मछुआरा लोगन के निगाहें फेल हो गई। बा। दिमाग नहीं काम कर रहा है कि है क्या चीज। उड़ीसा के राजा से बताए कि महाराज, कोई ऐसा चीज फंस गया है, वो किसी के समझ में नहीं आ रहा है, ना तो कोई मछरी है, ना कोई जानवर है, ना सोना चांदी दिखाई देत है। वाह। आखिर है का चीज? उड़ीसा के राजा आए बाबूजी, कहे, "मुझे देखने दो।" वो भी गए, बड़े उत्साही से देख रहे हैं, लेकिन वनहू के दिमाग फेल होइ गया। भगवान कन्हैया का महिमा, केहू पहचान ना पावत है कौन चीज है। वाह। जब उड़ीसा का राजा नहीं पहचान पाए, तब वहीं ऐलान कइ देहे। का ऐलान केहे? अरे आधा राज लेवे देवे कोई पहचान हो। आधा राज लेवे देवे कोई पहचान हो। जिया, जिया। आधा राज लेवे देवे कोई पहचान हो। उड़ीसा के राजा ऐलान कर दिए, अगर जो पहचान करके बता देगा, मैं उसे उड़ीसा का आधा राज दे दूंगा। ए भैया, राज लिए खातिर आजकल के न पहुंच जाई। अपन अपन तुक्का सबही लगाए, होइ सकत हमरे किस्मत नहीं आइ जाए, आधा राज मिल जाए चपरे मा। वाह। पूरा नगर जुट गया बाबूजी। ओहो। भीड़ लग गई चारों तरफ से, कोई पहचान नहीं पा रहा है, सबको निगाहें फेल हो गई। वही शहर का रहे वाला एक जग्गू अहिर, जग्गू अहिर। वाह। मूड़े म मुरेठा बांधे, गमछा बांधे, अ तहमद कुर्ता पहिरे, कान्हे पर लाठी धरे, पियवर अहिर बन के पहुंचा जवान। हाँ, वो तो है ये। ए महाराज, कैसन भीड़ लगाया है? हैं? कहत का? कैसे? अरे जग्गू भगत भी पहुँचे, सुनि के ऐलान हो। जग्गू भगत भी पहुँचे, सुनि के ऐलान हो। जग्गू भगत भी पहुँचे, सुनि के ऐलान हो। कहे महाराज, किनारे हो यार, क्या बात है, कैसन भीड़ लगा है? जग्गू महाराज का देखे सभी लोग तो हंसी मजाक उड़ा लेहे। वाह। काहे से जग्गू का केहू विश्वास वैल्यू ना करत रहा। उनका एकदम लंठ गंवार आदमी लोग समझते थे, कोई वैल्यू नहीं था। ओहो। जैसे केहू के वैल्यू ना रहे, गांव सभा में पहुंच जाए, मनई ताली बजाए के हंसे लागे, तो वैसे हंसे लागे, कहे नहीं यार, जब राजा महाराजा जुटा है, जग्गू आइ ग बाटे, अनरिया जाता है उनके लगे। वाह। जग्गू महाराज कहे, भाई देखा, मौके तक हमें पहुंचे दा। हाँ, हाँ। सबही हंसे लगे, कहे, जा, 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 अब तुहूँ देख लेबा। जग्गू महाराज पहुंचे, देखे, पता नहीं क्या परमात्मा की कृपा, भगवान कन्हैया की। जग्गू महाराज कहे कि ए महाराज, आधा राज ऐलान किए हो, आधा राज दे दूंगा, कुछ नहीं चाहिए। वाह। खाली हमें आधा राज न दिया, पूरी रात का समय दे दा। ओह। हाँ, पूरी रात दियो। हम सुबेर होत होत पहचान के बता देब के हो। वाह। सबही हंसी उड़ा लिहिन, ताली बजावे लगे, कहिन, बतावा, राजा महाराजा जुटा है, सबही नाय पहचान पावता है। जग्गू महाराज कहता है, हम पहचान के बताऊं? वाह। अरे जा, तुम्हें एसएसआई और गए, पहचान नहीं पाए। वाह। जग्गू महाराज के बात करा। यह ले। बात हमार मान ले। हाँ, हाँ। एक काम खाली कह दे बस। का? का? अरे परदा लगा के करे हरि का दीदार हो की। जग्गू महाराज कहे कि महाराज, हाँ। उड़ीसा के राजा से। अच्छा, अच्छा। उड़ीसा के राजा से कहे कि एक ठो पर्दा लगवा दे चारों तरफिया, केहू देखे न पावे, सवेरे हम बता देब कौन चीज है। अरे परदा लगा के करे हरि के दीदार हो की, बाजी बृजराज बृज में बांसिया तुहार हो की, बाजी बृजराज वन में बांसिया तुहार हो की, बाजी बृजराज वन में बांसिया बेटवा, जिया। बांसिया तोहार हो कि बांसिया तोहार। वाह रे दादा बेटवा। बाजे बृजराज। ए हे। बांसिया तोहार हो कि बाजे बृजराज बन में। बांसिया तोहार हो कि बाजे बृजराज बन में। बांसिया तोहार हो कि बाजे बृजराज बन में। ए भैया, चारों तरफ पर्दा लाग गवा, जग्गू भगवान कन्हैया का लाश लेके वही पर्दा के भीतर बैठ गए। वाह। लंठ तो रहबे करे। ए भैया, हाथ जोड़ के भगवान कन्हैया के लाश के सामने बैठे। जग्गू के पता नहीं बा कि कौन चीज आए। वाह। जग्गू पहचानत ना है, लेकिन देखा, भक्ति अजब चीज होत है, दिल में लगन होवे के चाही। हाँ। भगवान कन्हैया से बार बार यह कहत हन कि हे महाराज, हाँ, हाँ। इज्जत सम्मान के बात बा, जे केहू हुआ तो दर्शन दे दिया, हमरो तनी लाज रखा प्रभु। वाह। जे केहू हुआ तो दर्शन दे दा। ए! जग्गू के आज मान मर्यादा के बात बा प्रभु, लाज बचा ला। यह कहत कहत भैया रात में 12 बज गई। वाह। जब रात में 12 बजी तो ऊपर से आवाज आई, "ए जग्गू, ए! अरे मैं नाथ हूँ।" हाँ। जग्गू कहे, "आए?" हैं? कहाँ नाथ है हो? नाथ? अरे नाथ हुआ तो कवन नाथ है? हाँ, कहाँ खो तू? जब तक प्रत्यक्ष रूप से दर्शन न देबा तब तक हम न जानब कि कवन नाथ है, नाथ बहुत हैं। वाह। भगवान कन्हैया असमंजस में हो गए कि वाह रे भक्ति। कहे, "ठीक है, अगर तुम्हारी तमन्ना है तो दर्शन मिलेगा।" वाह। कहना बा, भगवान कन्हैया जग्गू का 12 बजे रात के दर्शन देथन। कैसे? कैसे? अरे प्रगटे मुरारी दाऊ सुभद्रा के साथ हो। प्रगटे मुरारी दाऊ सुभद्रा के साथ हो। प्रगटे मुरारी दाऊ सुभद्रा के साथ हो। ए, भगवान कन्हैया, सुभद्रा, दाऊ, तीनों का दर्शन एक साक्ष दर्शन देहे जग्गू महाराज का। जग्गू महाराज कहे, "वाह रे प्रभु, आज मैं धन्य हो गया। बचपन से आपकी मैं भक्ति करता था।" हाँ, हाँ, हाँ। भगवान कन्हैया कहे, "जग्गू, सही बात है, बात तो सही है। मैं मानता हूँ, आपका एक निर्मल काया है। हाँ, हाँ। कोई कुछ भी कहता हो, लेकिन तू मन के अपने बड़ा सच्चा है, यही लिए दर्शन पाए गया, नहीं तो पूरा नगर जुटा रहा, केहू भी दर्शन पाए सकत रहा। वाह। लेकिन तू ही अकेले दर्शन पाया, ये बहुत बड़ी बात है।" वाह। जग्गू, तोहरे भक्ति पे हम बड़ा खुश हई, एक वरदान हमसे कोनो मांग ला, चाहे जौन वरदान मांगा। वाह। तो जग्गू बड़ा चालाको रहे भैया। हाँ, हाँ। जग्गू बड़ा चालाको रहे, कहेन कि प्रभु हमका धन दौलत सोना चांदी ना चाहिए। कहेन तब का लेबा? कहेन प्रभु एक काम कइ दिहा कि तोहरे नौना के सथवा हमरो नौना चला करे, बस यह बहुत बड़ी बात है। जग्गू, भगवान कन्हैया कहे, "वाह रे जग्गू, बड़ा चालाक निकल गया भाई।" वाह। कन्हैया जी कहे कि जा जग्गू, अगर तोहार यह अभिलाषा बा, हाँ, हाँ, हाँ। तो जा, हाँ। आज के बाद वाह। पहले भक्त का नाम आएगा, उसके बाद भगवान का नाम आएगा। भाई, वही भक्तनिया देख के अब कई दिन भाई। आय? भक्तनिया देख के। कौन भक्तनिया? अरे भक्तिया। हाँ, भक्तिया, हाँ, भक्तिया, हाँ। कहा था भक्तनिया देख के कह अरे भाई, भक्तिया देख के भाई कह दिए। ए भैया, भगवान कन्हैया वहीं वरदान दे दिए, तबे से दोनों जने के नाव साथे जुड़ गया। वाह। कैसे जुड़ा? कैसे? अरे प्रगटे मुरारी दाऊ सुभद्रा के साथ हो। आगे जग्गू पीछे नाथा भैले जगन्नाथ हो। आगे जग्गू पीछे नाथा भैले जगन्नाथ हो। आगे जग्गू पीछे नाथा भैले जगन्नाथ हो। हाँ, बार बार राजा करे हरि को दीदार हो कि। ओहो। बार बार राजा करे हरि का दीदार हो कि बाजी बृजराज ब्रज में। बांसिया तोहार हो कि बाजी बृजराज बन में। बांसिया तोहार हो कि बाजी बृजराज। हाँ, तोहार हो कि बाज बृजराज बन में, बांसिया तोहार हो कि बाज बृजराज बन में। हेलो, ये हमारे आदरणीय भोलेनाथ उपाध्याय पूर्व भैया 111 रुपये का सम्मान है। चरणों में प्रणाम है, यादव जी की तरफ से हार्दिक नमस्कार है। ए भैया, तबे से दुइनो जने के नाव जुड़िगा, जग्गू प्लस नाथ मिलके जगन्नाथ। जैसे जग्गू जगन्नाथ, वैसे बैजू बैजनाथ। बैजियो महाराज एक अहिर रहे, शंकर भगवान के वही जाए के 20 लाठी रोज मारत रहे। वाह। ये बैल बुद्धि रहे ना। 20 लाठी रोज मारे तब शंकर भगवान प्रगट भए। वाह। एक एक अहिर परा रहे। कहीं तो आए। वैसे बैजू बैजनाथ, वाह। वैसे शोभू शोभनाथ, हाँ, हाँ। और वैसे विश्व अहिर विश्वनाथ काशी नगरी। वाह। कहाँ जाबा? कहाँ जाओ, चारों तरफ छेके बैठा है। ए भैया, हैं? सुबह होइगा, उड़ीसा का राजा आए, कहिन हे जग्गू, आए? वाह। सुबह हो गई है। कहिन महाराज बोले ना, भगवान कन्हैया के दर्शन पाए ही। हाँ, हाँ। राजा कहे, बे झूठा नहीं की। इनका भगवान कन्हैया दर्शन दे, झूठ बोलत है। सही है वो। जग्गू कहे, महाराज बात हमार मान ले। उड़ीसा का राजा माने नहीं बाबूजी। रात में जब सोए तो भगवान कन्हैया सपना दिखाए उड़ीसा के राजा को कि मैं भगवान कन्हैया हूँ। अच्छा, हाँ। मेरा मंदिर बनवा दीजिए, आपके नगर में आया हूँ। वाह। ए भैया, उड़ीसा के राजा जब सपना देखे तो उनको रहाइश ना है, बर्दाश्त नहीं हुआ, वो हकीकत मान करके जो है मंदिर बनवाना शुरू कर दिए। वाह। जब मंदिर बनवाओ शुरू किहे तो समुद्र के बीच में मंदिर बनवाबा तो संभव बा कि असंभव बा? नहीं, नहीं, असंभव है कि समुद्र के लहर आवे, ज्वार भाटा जेका बोले भैया। भाटा? भाटा नहीं, बैगन। ज्वार भाटा। अच्छा, दूसर बोलो। लहर, लहर आवे तेजी से, मंदिर ढहि जाए। लहर। वाह। भैया, लहर है। लहर आवे, मंदिर ढहि जाए। बार बार उड़ीसा का राजा परेशान कि मंदिर कैसे बनेगा। वाह। ले, विचार करो। विचार करने लगे, मंदिर नहीं बन पा रहा था बाबूजी। ई बतिया कबीरदास जी तक पहुंची। वाह। कबीरदास जी जब जाने पाए कि मंदिर नहीं बन पावत बा, तो विश्वकर्मा भगवान का रूप धइ के आए। वाह। हाँ, हाँ। अब कहिन चला देखी तो कैसे मंदिर नहीं बनत। सही है। तो जौने तरफिया से ज्वार भाटा यानी लहर आवत रहा, वही तरफ कबीरदास जी गए, जौन टणकोई कुबरिया रहा था, हाँ। वह कुबरिया गाड़ देहे, कहिन अब मंदिर बनवावा, देखित कैसे नहीं बनत। जब कुबरी गाड़ देहे तो समुद्र का पानी वहीं पर रुक गया बाबूजी, मंदिर बनकर तैयार हो गया। जब मंदिर बन गया तो फिर सपना दिखाए, मंदिर बनवाए दिहा तो मूर्तिया के बनवाई? वाह। आएगी, आएगी। अब वह समय मूर्ति बनावे वाला केहू ना मिलत बा कि मूर्ति के बनाए। तब फिर कबीरदास जी तक पता गई, खबर चली, तो कबीरदास जी विश्वकर्मा भगवान का रूप दोबारा धारण करके आए, कहिन मंदिर मैं बनाऊंगा। हाँ, मंदिर बन गया है तो मूर्ति मैं बनाऊंगा। सही है हो। लेकिन एक काम करो वाह। कि मंदिर के अंदर पर्दा लगवा दो। या। मंदिर में पर्दा लगवा दो, जब तक मूर्ति बनकर तैयार नहीं हो जाएगी तब तक कोई देखेगा नहीं। हाँ, वाह। सही है। उड़ीसा के राजा कहे, महाराज जैसन कहबा। पर्दा लग गया, यहर विश्वकर्मा भगवान घुस गए, मूर्ति बनाओ शुरू किहे काठे क। भाई, विश्वकर्मा भगवान काठे क बनौबे करिहैं। काठे क मूर्ति बनाओ शुरू कइ देहे। थोड़ा समय लग गई, पहरेदारे खड़ा रहा है, आपस में विचार करे लागे, यार पता नहीं मूर्तियाँ नीक बनावत हैं कि बेकार बनावत हैं। अब कब्बे से घुसा बाटे, कहिन पर्दा ना खोलो, समय इतना होइ गए। ए भैया, पहरेदारे जाए के बाबूजी पर्दा खोल दिए। पर्दा जब खोल दिए तो कबीरदास जी का हाथ रुक गया। टोना लाग गया। खाली कन्हैया जी के चेहरा बन पाए रहा। ओहो। चेहरा बनावे में टाइम लगत है। सही है। चेहरा बन पाए रहा। आज भी जो हमारे जगन्नाथपुरी गए होंगे, देखे होंगे कि भगवान कन्हैया खाली चेहरे बना बा, बाकी हाथ पैर नहीं बन पाए बा। वाह। कुछ नहीं बना बा भाई। ये कुछ पावा है। अरे खाली चेहरे बना बा यार। उहे मऊ का था भैया। ए भैया, कबीरदास जी का हाथ रुक गया, यानी विश्वकर्मा भगवान का हाथ रुक गया बाबूजी। और जो हमारे भाई गए होंगे, देखे होंगे, तभी से धीरे धीरे धाम प्रसिद्ध होने लगा। अब वो काठे की मूर्ति बाबूजी जब पर्दा खोले तो वो काठे की मूर्ति पत्थर बन गई। एक करिश्मा ये भी देखिए कि वो काठे की मूर्ति पत्थर में बदल गई कि कोई उसके आगे कुछ कोई कर नहीं सकता है। धीरे धीरे धाम प्रसिद्ध होने लगा। कहना बा कैसे? कहे के मतलब ये अहिर के दर्शन पाए जवान। हाँ, हाँ। जो बहादुर। कहना बा, अरे बनि गईले पत्थर सारी दुनिया के प्यारा। अब माधव पद पूज दुनिया देती भंडारा। लोग बाग दर्शन करने जाने लगे बाबूजी। दर्शन करके आवत है तब भात ठानत है। यह देखो। जगन्नाथपुरी की एक खासियत आप लोग और सुने हुइहैं कि वह तरुप्पर गगरी रखी जात है। 11 गगरी रहत है कि नौ ठो रहत भैया? 102। हम तो गवना है, 102 ना रहत। अच्छा, कम हो। 102 रहबो ना करत। कम होई फिर भाई। तरुप्पर गगरी रखी जात है और सबसे नीचे वाले गगरी में आग जलाई जात है, लेकिन भतवा चुरत सबसे पहले ऊपर वाली गगरी का। इहो कन्हैया जी के महिमा बा। हाँ, हाँ भाई। चुरे के चाही सबसे नीचे वाली गगरी के, लेकिन सबसे ऊपर वाली के पहले चुरे तो ओकरे बाद सबसे नीचे के। दुनिया में तीने भात माना गवा। वाह। कवन कवन? कवन कवन? कौन आए हो? सबसे पहले जगन्नाथपुरी के भात, वाह। ओकरे बाद पिंडा के भात, ओकरे बाद मेहरारू के भात। हट। बात सही है। मेहरारू भात। अच्छा, ई बतावा, आए? इतना जने बैठा है, पढ़ा लिखा हमारे सज्जन बैठे हैं, बूढ़ बुजुर्ग भी बैठे हैं, कुछ जने चौधरी लोग बैठा हुइहैं। वो लुकाए के बैठा है। कुछ जने चौधरी बैठा हुइहैं, इतनी समाज हमार बैठी बा। हमने तीन भात का जिक्र किया है। तीनों भात में सबसे बड़ा भात मेहरारू के होत है कि जगन्नाथपुरी के होत है? हाथ उठाए के हमार सम्मान बढ़ा देना, इज्जत चली जाई आज। वाह। ए, तो हमारा इज्जत ये देखिए, खाली तोहरे देखिए। नहीं, हमार देखी जे, तोहन देखी जे। ए, काका सुनो, इज्जत जान कह के जात है। ठीक है। जेके इज्जत होत है। धरा बेकट हो ना, उल्ट जाबो पीछे कब्बे। देखिए, फैसला आप लोगों के हाथ में है। जगन्नाथपुरी के भात बड़ा बा कि मेहरारू के भात बड़ा बा? हाथ उठाए दिहा दोनों पर। जगन्नाथपुरी वाले पहले हाथ उठइहैं भैया। वाह दादा, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, मान के चला कि सबके समर्थन बा। अब भाई, ये सबही चक्कर में फंसा नहीं। तू, अरे, तोहार बात झूठ बा यार। अरे, कैसे झूठ है यार? वह बात कर रहा हो, पहले भेंट करो। पहले भेंट करी। हम जौन बात मान ले, मान जा मुन्ना। नहीं। अच्छा, सबसे बड़ा भात मेहरारू क होत, के के हाथ उठाई? वाह, देखो। वो दादा पहले उठाए दे, वाह, देखा या। काहे नीचे कैली हो? या, बताओ। या जबरदस्ती उठवावत है या। अपने कुल घरे उठायो तो का उठायो? सहित उठाया, गोड़वा सहित। या, देखो। हथवा गोड़वा सब उठाए हो। और का? माँ बहुमत हो दिया है। फिर का? अपने कुल घरे मिलके बहुमत सिद्ध कैले हैं यहाँ। अरे यार, पूरी पब्लिक जगन्नाथपुरी पे भात उठाए बा, तुम खाली मेहरारू कुल घरे उठाए है यार। वाह। साबित करके दिखावा। साबित कर दी? हाँ। जगन्नाथपुरी भात ठाने आहो। अच्छा। गया जी के भात ठाने आहो। हाँ। अब मेहरारू लइके आवा हो। हाँ। मेहरारू के भात नहीं दे हो। हाँ। तो जगन्नाथपुरी के भात में खाए के ना पउबो। पहले मेहरारू के भात निपटाओ। सही है। हाँ। सही है भैया ना? ये तो कहा तुम्हें केहू जानत नहीं ना। एक बार आप लोग ताली बजाए के स्वागत कर दे भैया, तो अगर मेहरारू के भात सही होए तो। बैठ, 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 बैठ। वाह, वाह विधायक। वाह रे विधायक। अबकी तो जवान अच्छे वोट से चलो भाई, डिग्री पाए गए, तू अच्छे वोट से जीत गए अबकी। नहीं, इनका भी कहना सही है। ई कहो, तोहरे बारे में केहू जानत नहीं, नहीं तो यहाँ केहू गवाही न दिया। हट, हट। यही नहीं भैया। यही कहा छुटैलवा कहाँ गावत है? हाँ। चलो गाय ले, लेकिन खाए न देंगे तुम्हें। अरे जाते हो। हमें सबको चुप पे कुछ खवाए दियो। नहीं, इनका भी कहना सही है कि चाहे जौन भात ठाने हुआ, अगर मेहरारू लाए है या भात ना देहे है तो कौनो भात में खाए के न पउबा, और या मेहरारू लाए है कौनो भात ठान दे, तोहरे दुआरे पे केहू आए ना, जब तक मेहरारू वाला भात ना फरचुआ लेबो। चौधरी लोगन का मिलाए के जब तक फैसला ना हो जाए। सही बात है, मानना पड़ेगा, दस्तखत है आपके बात पर, लेकिन कहना है अंतिम लाइन का। अरे बनी गईल पत्थर सारी दुनिया के प्यारा, माथ पाद पूज दुनिया देती भंडारा। माथ पाद पूज दुनिया देती भंडारा, माथ पाद पूज दुनिया देती भंडारा। राणा माधोराम गुरु चरण बलिहार हो की। राणा माधोराम गुरु चरण बलिहार हो की। बाजी बृजराज ब्रज में बांसिया तोहार हो की। बाजी बृजराज ब्रज में बांसिया तोहार हो की। बाजी बृजराज। अरे जिया बेटवा। बारे मुन्ना। बांसिया तोहार हो की, बांसिया तोहार हो। अरे भैया महेश, क्या बात है। बन में बांसिया तोहार हो की, बाजी बृजराज बन में बांसिया तोहार हो की, बाजी बृजराज बन में बांसिया तोहार हो की, बाजी बृजराज बन में। एक बार बोला जगन्नाथ स्वामी की जय। ई खाए वाली जय नहीं है, नहीं तो भागो दुआरे पर का। अहिर बिरादरी में सबसे बड़ी कमी होइ गई बा, टाइम देख के हिसाब से काम करत है, पहले चलो गद्दी छकाए ली। तो जब तक जय न बोल जाए, घर मालिक जय न बोलाए, तब तक केहू जाए न, कसम धरा दे। ये अधिकतर देखे के मिलत है, तो ऐसन काम ना होए के चाहिए। पढ़ी लिखी हमारी समाज है। पढ़ी लिखी था ये बात। और अरे पहुड़ी लिखी नहीं राजू, पढ़ी लिखी हम बताओ नहीं का पहुड़ी लिखी। अच्छा, पढ़ी लिखी है। पढ़ी लिखी समाज है, जब तक घर मालिक आ करके आपके सामने कहेंगे नहीं तब तक आप लोग जाइएगा मत। ये तो जगन्नाथपुरी धाम के उत्पत्ति के जय रही कि वारे कन्हैया जी। यार हमारे आदरणीय ब्रजेश यादव मास्टर साहब हमारे सहजौना के पावन धरती से यही बिरादरी के गाना के नाम पर 101 रुपये का सम्मान दे रहे हैं। जा तोहर भगवान कन्हैया भला कराए, तोरे एक बेटवा और पैदा हुआ। अरे तोहरे नाही मलकिन के। घरा? हाँ, घरा और का इनके होए राजू? वह कहता नहीं तो बब्बा वाले कराओ। कहना बा कैसे? कैसे? तो जय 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 जननी जगतारन, मैया तुम ही कष्ट निवारन। हे जगतारन मैया नैया अब खेवा हमार। तो भैया आप लोग आगे नाच और गाने का रंगारंग कार्यक्रम का आनंद लीजिए। हाँ, हाँ। बहुत बहुत धन्यवाद है। आप लोग नाच और गाना देखिए, तब तक धीरे धीरे मैं भी तैयार होता हूँ। हाँ, दू जने होई गए, तू आनी खान होई जा, मजा आवे। आनी खान होए तोहर भाई पटीदार। अरे काहे, मतलब पहिर लिए यार, तू तो यार गुर्रात हो। ये कहा तो आनी खान होई जाए। अरे हाँ, मतलब यसना है, वो कहीं मेर हो। अरे तो कह दियो, हाँ जाओ। जब अच्छा अच्छा पहिरो तू। हाँ, तो यस कहा ना, पर आनी खान हो जाए। आनी खान का मतलब जानते भैया? पर भैया जानता है, आनी खान हो जाए। नहीं, बस वो भैया, नहीं तो हमरे बगल में पकड़ो भाई तू, हम वो फैलाओ। नहीं, फैलावे नहीं भाई, वैसो कमाए खवावत आए। हाँ? वो के बादो कमाए खवाई, इनका हम वही एक चक्का वाली लड़िया लेके आओ, वही बैठा के घुमाओ इधर उधर। ये के जयराम, ये के हो? ये तारे जय। चलो ठीक है, पैदा कर देन, कमाओ अरे खाओ अब भैया। जीजा से एक बात याद आ गई, माधव काका रहे भैया। हाँ। इनके बहनी के बियाह भवा। तीसरे दिन दुल्हा आवा, पूछिस, "क्यों साले साहब, तुम्हारे यहाँ कोई मशहूर चीज है?" तब? तो कहें, "जो मशहूर थी उसको आप कल ले गए।" हेलो। अबहीं एक धाम के उत्पत्ति सुने, जगन्नाथपुरी धाम के उत्पत्ति। काका हमरे जगन्नाथपुरी से कुबरी ले आई, उ कुबरिया पता नहीं हाँ, हाँ, अपने घरे ले जइहैं। वो है ना कहता हूँ। जब भात ठानत तू कुबरी जात है कहाँ, उका हम बताए दीत, कुबरी चढ़ाई कहाँ जात है। जगन्नाथपुरी से जब कुबरी आवत, तो उका लइके बद्रीनाथ जात है। लेकिन लोकगीत के माध्यम से बद्रीनाथ की उत्पत्ति सुने, कहना है। इहे बा, एकदम सेम बा। अरे गाथा क बोल नाही, अरे गाथा क बोल नाही, कहते पुराण हो कि कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि कइले तपस्या श्री हरि। एक समय की बात है, भगवान विष्णु जी लक्ष्मी जी के साथ क्षीर सागर में बैठा है। नारद मुनि पहुंचत हैं, प्रणाम करत हैं, भगवान विष्णु से कहत हैं कि प्रभु, दुनिया संसार तोहार तपस्या करत है, वाह। तुहें भगवान मानत है। तुहूँ कहूँ जाए के तपस्या उपस्या केहू के कइ ल्या, और जहाँ तपस्या करबा वह स्थान के कोनो देव स्थान में बदल द्या। वाह। भगवान विष्णु कहे लागे, तो बात सही है कि दुनिया हमार पूजा करत है, हमार तपस्या करत है, तो हमहू का केहू के तपस्या करे के चाहिए। वाह। भगवान शंकर को अपना आराध्य मानते थे। पहुंचत कहाँ है, कहना है। भागीरथ लय आए धरती पे गंगा। भागीरथ लय आए धरती पे गंगा। भागीरथ लय आए धरती पे गंगा। गंगा की एक धारा बनी अलकनंदा। गंगा की एक धारा बनी अलकनंदा। गंगा की एक धारा बनी अलकनंदा। नरवा नारायण दुई गो पास में पसाण हो कि। वाह। नरवा नारायण दुई गो पास में पसाण हो कि कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि कइले तपस्या श्री हरि। इधर मामा जी, देवगिर की धरती से 50 रुपए, राम नरेश मामा जी, देवघर की धरती से 50 रुपए के स्पेशल इनाम, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। जब भगवान धीरू मिस्त्री रेवना की धरती से 21 रुपए के सम्मान। भगवान विष्णु नारद की बात मान के पहुंचे थे उत्तराखंड, और उत्तराखंड में एक नदी बा अलकनंदा। जब भागीरथी तपस्या करके स्वर्ग लोक से मृत लोक में गंगा जी का लाए हैं तो सात धाराएं निकली। वाह। वही मा से एक अलकनंदा रही, उत्तराखंड मा बहत बा। वाह। मौके पे दुई पर्वत है, एक का नाम नर और एक के नाम नारायण। भगवान विष्णु जी तपस्या करे बदे पहुंच गए और जब हुआँ तपस्या करे लगे तो होत का बा? अरे पिघले पहाड़ हरि पे भइले हिमपात हो। पिघले पहाड़ हरि पे भइले हिमपात हो। पिघले पहाड़ हरि पे भइले हिमपात हो। आधी शरीरिया ले ढक गइले नाथ हो। आधी शरीरिया लाई ढक गइले नाथ हो, आधी शरीरिया लाई ढक गइले नाथ हो। लक्ष्मी खबरिया पौली भैली परेशान हो कि, लक्ष्मी खबरिया पौली भैली परेशान हो कि, कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि, कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि, कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि, कैले तपस्या श्री हरि। बतावत है कि अभी बद्रीनाथ धाम के कपाट केवल सर्दी के महीना में खुलत है, दर्शन सर्दी के महीना में होत, गर्मी में नाय होत। हाँ। उके कारण रहा, जब भगवान विष्णु जी तपस्या करने गए तो गर्मी का मौसम था। वाह। और जब गर्मी पड़े लाग तो जौन पर्वत पे पहाड़ रही, बर्फ रही, हाँ, हाँ। उ पिघल पिघल गिरे लाग और भगवान विष्णु का आधा शरीर बर्फ से ढक गया। ओह। लक्ष्मी जी का खबर मिली कि तोहार पति विष्णु जी तपस्या करे गा हैं। वाह। नर नारायण पर्वत पे हैं और बर्फ पिघलत बा, उनके आधा शरीर ढक के बा, उनका बचाए ल्या। वाह। लक्ष्मी जी इतनी खबर पावत है तो करत का है? पर्वत पे आए के भगवान विष्णु का अपने समझ से बचावत हैं। अरे बादरी का पेड़ बनकर छतरी बनावाली। बादरी का पेड़ बनकर छतरी बनावाली। बादरी का पेड़ बनकर छतरी बनावाली। अपनी समझ से हरि के जनवा बचावली। अपनी समझ से हरि के जनवा बचावली। अपनी समझ से हरि के जनवा बचावली। छाया बियर कई देखें सोचे भगवान हो कि, छाया बियर कई देखें सोचे भगवान हो कि, कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि, कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि, कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि, कैले तपस्या भैले महान हो कि, भैले महान हो कि, कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि, कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि, कैले तपस्या श्री हरि। लक्ष्मी जी नर नारायण पर्वत पे पहुंचत है, देखत है कि भगवान विष्णु का आधा शरीर बर्फ में ढका है। हाँ, वो तो है ही। सोचत है कि कौनो तरकीब लगावा जाए कि इनके ऊपर बर्फ न गिरे। हाँ। तुरंत बदरी का रूप बना ली। वाह। बेर की पर्यायवाची बदरी होती है, हिंदी में पढ़ावा जाता है। लक्ष्मी जी तुरंत बेर के पेड़ के रूप धारण करके जहाँ पे भगवान विष्णु तपस्या करत, वहीं पे छाया कइ दे। वाह। भगवान विष्णु की जब तपस्या पूर होत बा तो देखत है हियाँ बैरी के पेड़ जब हम तपस्या करे बैठन तब नाय रहा। हाँ, हाँ। कौन हो आप? वाह। अपने असली रूप में आवा। वाह। लक्ष्मी जी तुरंत प्रकट होती हैं। तो भगवान विष्णु लक्ष्मी जी से कहत हैं कि हम तुमसे बहुत खुश हन। वाह। कौनो वरदान मांग ल्या। लक्ष्मी जी कहिन, प्रभु हम यह चाहित है कि ये स्थान पे लोग दर्शन करे आवें। वाह। और ये जगह के नाम तोहरे हमरे नाम से बनी हो चाहिए। भगवान विष्णु कहे, ऐसे ही होगा। लेकिन करत का है विष्णु जी, कहना है, अरे लक्ष्मी से खुश भइले दीनन के नाथ हो। लक्ष्मी से खुश भइले दीनन के नाथ हो। लक्ष्मी से खुश भइले दीनन के नाथ हो। नाथ के आगे जुड़ले बद्री भी साथ हो। नाथ के आगे जुड़ले बद्री भी साथ हो। नाथ के आगे जुड़ले बद्री भी साथ हो। बद्री व नाथ मिलके भइले बद्रीनाथ हो कि, बद्री व नाथ मिलके भइले बद्रीनाथ हो कि, कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि, कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि, कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि, कइले तपस्या। भगवान विष्णु जी वरदान दे दिए कि ऐसा ही होगा, तू बदरी के रूप बनाए हो तो तोहरे नाम से बद्री ले लींजे और हमरे नाम से नाथ ले लींजे। हाँ, हाँ, हाँ। दोनों जने के नाम मिलाए के बद्रीनाथ धाम की उत्पत्ति हो गई। वाह। और जो प्रेजेंट टाइम में उत्तराखंड के चामोली जिले में अलकनंदा नदी के किनारे स्थित बा। 8वीं सदी में आदि गुरु शंकराचार्य उके फिर से जीर्णोद्धार करावत है और लक्ष्मी जी और विष्णु जी के प्रतिमा स्थापित करावत है, लेकिन स्थापित कैसे करावत है? अरे आदि गुरु शंकराचार्य धमावा बनावले। आदि गुरु शंकराचार्य धमावा बनावले। आदि गुरु शंकराचार्य धमावा बनावले। लक्ष्मी व विष्णु जी के प्रतिमा सजावले। लक्ष्मी व विष्णु जी के प्रतिमा सजावले। लक्ष्मी व विष्णु जी के प्रतिमा सजावले। अरे धर्म कै पताका फहरे अमर कीर्तिमान हो कि कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि कैले तपस्या श्री हरि। 8वीं सदी में आदि गुरु शंकराचार्य जी ने बद्रीनाथ धाम को फिर से बनवा दिया। वाह। मौके पे लक्ष्मी जी और विष्णु जी के मूर्ति स्थापित बा और सबसे पहले दर्शन जगन्नाथपुरी के होत है। वाह। जगन्नाथपुरी से जब कुबरी आवत है तो चढ़ाई कहाँ जात है, हमा बतावा ग बा। अरे भक्त जगन्नाथ जी से कुबरी लए आते। भक्त जगन्नाथ जी से कुबरी लए आते। भक्त जगन्नाथ जी से कुबरी लए आते। कुबरी उधाम बद्रीनाथ में चढ़ाते। कुबरी उधाम बद्रीनाथ में चढ़ाते। कुबरी उधाम बद्रीनाथ में चढ़ाते। अरे पुरखन के तर्पण करते देते पिंडदान हो कि कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि कैले तपस्या श्री हरि भैले महान हो कि कैले तपस्या। जो बद्रीनाथ से, जगन्नाथपुरी से कुबरी आती है, बद्रीनाथ में चढ़ाई जाती है और यहाँ पे अपने पुरखन का पिंडा भी दीन जात है। बतावा जात है कि बद्रीनाथ में सबसे पहले पिंडदान पांडवों ने किया था। वाह। और भगवान शंकर को ब्रह्महत्या का दोष लगा था। बद्रीनाथ से उनके ब्रह्महत्या के दोष खत्म भवा है। लेकिन बद्रीनाथ से लोग का लइके आवत है और चढ़ावत है, क्या कहना है? अरे भक्त बद्रीनाथ जी से चुल्ला लयाते। भक्त बद्रीनाथ जी से चुल्ला लयाते। भक्त बद्रीनाथ जी से चुल्ला लयाते। रामेश्वरमवा जगन्नाथ को चढ़ाते। रामेश्वरमवा जगन्नाथ को चढ़ाते। रामेश्वरमवा जगन्नाथ को चढ़ाते। भक्त बद्रीनाथ से हाथे में जौन चुल्ला पहिरा जात है, बद्रीनाथ से लइके आवत जौन पीतल या तांबे के रहत है, बहुत जने पहिरे रहत है। और ऊ चुल्ला चाहे जगन्नाथपुरी में चढ़ावा, चाहे ले जाए के रामेश्वर धाम में चढ़ाए द्या। हम तो गवा नहीं, लेकिन जौन सुने हैं कवि जी, उहे लिखे हैं। अरे चर्चा ई भक्त करते सुना श्रीमान हो कि, चर्चा ई भक्त करते सुना श्रीमान हो कि, कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि, कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि, कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि, कइले तपस्या। आखिरी में गुरु घराने का परिचय देते हुए कहना है, अरे माधव गुरु माधव जी में हो गइले लीन हो। माधव गुरु माधव जी में होई गइले लीन हो। माधव गुरु माधव जी में हो गइले लीन हो। गुरु की कृपा से एलबी यादव प्रवीण हो। गुरु के कृपा से एलबी यादव प्रवीण हो, गुरु के कृपा से यादव एलबी प्रवीण हो। गुरु की शरण में साहिल, गुरु की शरण में साहिल करई गुणगान हो कि कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि कइले तपस्या श्री हरि भइले महान हो कि कइले तपस्या। ये रही बद्रीनाथ धाम की उत्पत्ति। जगन्नाथपुरी, बद्रीनाथपुरी के धाम के उत्पत्ति होइ ग बा। सुबेरे तक काल संध्या ले चारों धाम पूर के दीन जी। एक बार प्रेम से बोलो बद्रीनाथ स्वामी की जय। हमहू कोनो धाम तैयार करे के पड़े जुआन। आपन कोनो दूसर दे। गोहूँ बचा बाप का रहि गए बा। वही है शादी। सन पाते ना भैया? नहीं सन पाता। ना सन पाते ना। कल लगाए थे कई मशीन खर खर। दिलीप अहिर आए गा हैं, कहत है हारमोनिया वाले से कह दियो सनपति है ना, बैठा बाटन बगलिए। आए जब आए गा हैं, कोनो चिंता नहीं भैया। अच्छा। आए गा हैं, चिंता हम सनपातब ना अब। सनपतबो ना अब। अब इनका हम खुदे सनपतवाए दिए अब। बगलिए गुरु जी बैठा है। कह दियो खुरचाले रहा, खुरचाले रहा। अच्छा। हाँ। कहत है, कह दियो खुरचाले रहा गुरु जी। चलो हो नचनियो। अच्छा। Yes, come on. Yes, come on, baby. हाँ भाई, come on, come on. Yes, yes, yes. क्या बात है! वाह, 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 वाह! या रही, या रही। हाँ, सन पाते हो ना, झोरो। कौन भाषा लाग यूज करिए यार? दरोगा, धरमगंज, 100 रुपये का सम्मान, हार्दिक नमस्कार है। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? फुलौरी बिना चटनी कैसे बनी? कैसे काटी, कैसे काटी, कैसे काटी हो रामा, कैसे काटी? रजाई बिना रतिया कैसे काटी? रजाई बिना रतिया कैसे काटी? रजाई बिना रतिया। हेलो, मंगरू प्रसाद यादव, सैहौना की धरती से 50 रुपए का सम्मान। ए सुतेला संगवा खटिया पे तकिया लगाई के। सुतेला संगवा खटिया पे तकिया लगाई के। राजा जी, राजा जी, राजा जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। आ दादा। राजा जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। मार न डउबो। जस जौन सोझियाए रहा, ऐसे ना, ऐसे बा। जियन ना लागे, तुरंत ऐसे काट दे। लायो मोरे राजा, ओ हो हो। का हो राजा? आहो रानी। हमार जोड़ सही है, देखो। ये, हाँ, वही तो कहता है। लायो मोरे राजा, हम तो छला खाई के। लायो मोरे राजा, हम तो छला। लायो मोरे राजा, हम तो छला खाई के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, हम तो छला खाई के। लायो मोरे राजा। तोहरे राजे मा चुड़िया का तरस्यो, तोहरे राजे मा चुड़िया का तरस्यो, तोहरे राजे मा चुड़िया का तरस्यो। लाए मोरे राजा। ओ हो हो। लाए मोरे राजा, कलाई भर भर के। लाए मोरे राजा, कलाई भरी भरी के। लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, कलाई भरी भरी के। लाए मोरे राजा। प्यार के कागज पे दिल की कलम से, प्यार के कागज पे दिल की कलम से पहली बार सलाम लिखा, पहली बार सलाम लिखा, मैंने खत महबूब के नाम लिखा, मैंने खत महबूब के नाम लिखा, मैंने खत। स्यो तोहरे राज मा। कजरा कतार स्यो तोहरे राज मा, कजरा कतार स्यो। लाए मोरे राजा। ओ हो हो। लाए मोरे राजा, डिबिया भर भर के। लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, डिबिया भर भर के। लाए मोरे राजा, लाए मोरे राजा, डिबिया भर भर के। लाए मोरे राजा। हे, लाए मोरे राजा, डिबिया भर भर के। लाए मोरे ओ हो हो, हमरे हारमोनिया मास्टर ठो गीत बजावत हन। का हो? जान तू बड़ा अनुवादी आदमी है। लगावा हो धनिया, बोला। अच्छा। हाँ, हाँ। ये तो लगा देहे, लेकिन अब इनके लगावे के मुताबिक हमें लगावे के पड़त है। लगाओ, लगाओ, लगाओ। ये कवन धुन बजाए हैं? का हो? अरे सजिया सोतई बदे सैया रिसियाई गइले। ओहो! हाय, हाय करेजा। ए! हाँ। कहता है जियो गंडी। ये कहा था? वाह, मोड़। ए भैया, ई तोहरन पार्टी महकाया, कुछ दिन पहले तुहू भड़वईगिरी करत रहे हो। यह पब्लिक मा आधा से ज्यादा समर्थन करिहैं, तो पहले वो हमार रहे हो, वही मा, रंडी के बीचे मा, वह कहा था ये। हाँ, हाँ। अरे भैया, सहजन मऊ मा भैया हमरे सुपरस्टार जोकर रहे, तो जनते हम उनके बीच में का करत रहे, तो वह तोहरे वाली बतिया बतावत ही, ये तोहरिन बात आए। ए बेटवा। कहबो, आगे कहा पे मौका मिले फिर हमें। बट का कहे? अरे सजिया सोतई बदे सैया रिसियाई गइले, बहुत कोहाई गइले ना। सोतई बदे सैया रिसियाई गइले, बहुत कोहाई गइले ना। सैया सोतई बदे सैया रिसियाई गइले, बहुत कोहाई गइले। कोहाई गइल हो ना, कोहाई गइल ना, सजिया सुतई बदे सैया रिसियाई गइले, हमसे कोहाई गइले। सजिया देखो, आ गयो लाइन पर। हेलो, लाइन पकड़ लिहो ना। हाँ, आवाजाही रोज लगावे, घर मा घाट कबो ना पावे। आवाजाही रोज लगावे, घर मा घाट कबो ना पावे। आवाजाही रोज लगावे, घर मा घाट कबो ना पावे। सैया मकाई के खेत में लियाई गइले। सैया मकाई के खेत में लियाई गइले। हमसे कोहाई गइले। अरे बारे भैया, पकड़ लिहो भाई। आई गइले, हमसे कोहाई गइले। हाल। आराम से, आराम से भैया, घोड़ा कमजोर बा, घोड़ा कमजोर बा। ए महाराज, आराम से, धीरे से। या घोड़ा कमजोर बा। या घोड़ा कमजोर बा भैया, कमजोर नहीं बा, मतलब भरे वोल्टेज उठाए बा पूरा एकदम। हाँ? घोड़ा जोरदार बा यार, घोड़ा कमजोर नहीं बा। ए, या बैठ, बैठ, उड़ जात बा यार। बा रे शेर, या जवन पलथा मारे रे। ए, अरे आराम से। एक लाइन हमरे भैया के लिए पर्सनल बा, इनके लिए बा। का कहना है? अरे तूरी डारे करिहइयाँ नसमा पिया। आही रे, ऐसा ही कौनो चीज के याद नहीं बा। सबेरे पीली पेशाब पैदा हुए, पीली, पीली, पीली। ए, आही रे नसमा पिया, आही रे नसमा पिया, तूरी डारे करिहइयाँ नसमा पिया। ए भैया, ए नहीं मतिन केहू रहे जने। आधी आधी रतिया के पी के घर आवे, आधी आधी रतिया के पी के घर आवे, आधी आधी रतिया के पी के घर आवे। पहुड़े ला पेट कुइया नसमा पिया। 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 तूरी डारे करिहइयाँ नसमा पिया। तूरी डारे करिहइयाँ नसमा पिया। तूरी डारे करिहइयाँ नसमा पिया। पिया, ए, हे, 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 हे। हेलो। हाँ। और फरमाइश बिरहा के बा। बा। और चलते हैं बिरहा के लोकगीत की तरफ। हाँ भाई, दादा। कहना बा मास्टर। दादा ने कहा था भाई, बिरहा नहीं होता, हमका हुए तो ये चाहे किंचे हुए। वही भैया, वही कहते हैं। हाँ, ए हो राम। अरे सियार न जानत गंध सुगंधो, कि कागा नहीं जानत कैसी दही है। ओ हिजड़ा नहीं जानत कामिन को, ओ बहिरा नहीं जानत तान सही है। अरे बदरा नहीं जानत धान सुखान, अवगिया नहीं जानत छानी नहीं है। अरे बालू क भीत अटारी क चढ़ना, वो छर प्रीत कहानी वही है। बाबूजी, अब चलते हैं माड़ोगढ़ की तरफ। चलो, चलो। कहना बा। कहा। हर सुमिरन करूं भगवती जो ला। ओ निर्मल करा दास कै चोला। आके मेरे जुबा पे बोला। ओ खोला ज्ञान पेटारी बाटे आस तोहार। हर बाटे आस तुहार शारदा करा दास पे दया है। बाटे आस तुहार शारदा करा दास पे दया है। ओ जगमाता जगदम्बा अपरंपार तुम्हारी माया है। ओ बड़े बड़े असुरन का मारू केहू पार ना पाया है। ओ चौरी बन गई गाँव गाँव मा, ओ झंडा लहराया है। ओ सारी दुनिया लूटत नौ निर्धन का महारानी गद्दी पे बैठाया है। ओ जकरे ऊपर कोपि गयू राजा से रंक बनाया है। ओ तीन लोक 14 भवन मा जे तुहसे टकराया है। ओ पल भांजत मा मार गिरायू नाही देर लगाया है। ओ महिषासुर था महाबली, सब देवतन को दहलाया है। चारी वरिया भाग भाग के आपन जान बचाया है। ओ अंत समय सब मिल के मैया तब तुहका गोहराया है। धरे रूप विकराल काल दियखे पे तुहैं डराया है। हे बधन के ओ महिषासुर कै सब दियो सुमन बरसाया है। ओ हम बालक नादान तुम्हारे चरणों में सिर नवाया है। हे जिभे बास करा महारानी करी करी बैठाया है। ओ तेरे सहारे मात शारदा हाथे कलम उठाया है। ओ माड़ोगढ़ के लिखी लड़ाई सरस्वती बतलाया है। माड़ोगढ़ के लिखी लड़ाई सरस्वती बतलाया है। ओ जैसे बघऊ दल बापे कई बदला जाए चुकाया है। ओ उहे हाल सब सुना सज्जनो आगे समर बनाया है। ओ राम धीरज यादव कहते दंगल मा गाय सुनाया है। ओ गाय सुनाया दंगल मा, आगे के सुनिए इजहारा। गाय सुनाया दंगल मा, आगे के सुनिए इजहारा। पड़े लड़ैया आल्हा ऊदल जेका जाने संसारा। ओ सिरसा के मलखान वीर थे बड़े लड़ैया होशियारा। ओ चंदियले का नाम अमर कइ दिए जगत के माझारा। ओ शुरू कहानी करो सज्जनो बैठा सबही चुप मारा। ओ एक समय आल्हा ऊदल किया लइका गइले शिकारा। ओ जंगल मा पहुँचे शिकार हियरई लागे चारू आरा। ओ जंगल मा पहुँचे शिकार हियरई लागे चारू आरा। ओ नाही मिला शिकार, दिना बीता एकदम भाई अंधियारा। ओ तब आल्हा कहते हैं ऊदल में नाहक होई गए बेकारा। ओ आवा चली घरे भैया आवई का हुए भिनसारा। ओ नाही मिला शिकार, दिना बीता एकदम भाई अंधियारा। ओ आवा चली घरे भैया आवई का हुए भिनसारा। ऊदल कहते हैं भैया तुम कहना मानो हमारा। ओ बिना शिकार लेहे ना अउबई चाहे बीते पखवारा। ओ बहुत तरह आल्हा समझावे ना माने ऊदल प्यारा। ओ राम धीरज कह आल्हा वापस आए होई के लाचारा। हेलो, राम कुमार यादव, अंडका की पावन धरती से ये 201 रुपए का सम्मान, भैया को हार्दिक नमस्कार बा। यार महोबा नगर दरबार सजा है बाबूजी। वाह। और राजा चंदेले अपने दरबार में बैठे हैं। हाँ। उसी समय आल्हा और ऊदल पहुंच रहे हैं। वाह। ये शिकार खेलने की आज्ञा मांगते हैं। हाँ। राजा चंदेले ने कहा, जाओ बेटा, शिकार खेले जाया तो पूरब जाया, पश्चिम जाया, उत्तर जाया। वाह। मगर दक्षिण दिशा में शिकार खेले ना जाया। और शाम होने के पहले घर वापस चले आना। वाह। आल्हा ऊदल चल दिए, सारा दिन भ्रमण किया मगर शिकार नहीं मिला। हाँ, हाँ। जब शिकार नहीं मिला, शाम हो गई तो आल्हा अपने छोटे भाई ऊदल से कहते हैं। वाह। क्या कहते हैं बाबूजी? कैसे? अरे चलो भैया ऊदल महोबा नगर। चलो भैया ऊदल महोबा नगर। चलो भैया ऊदल महोबा नगर। अरे चलो भैया ऊदल, हरे महोबा नगर, अरे आएंगे कल फिर होते फजर। आएंगे कल फिर होते फजर। आएंगे कल फिर होते फजर। अरे आएंगे कल फिर, अरे होते फजर, अरे नहीं जाएंगे हम महोबा नगर। ओ नहीं जाएंगे हम महोबा नगर, नहीं जाएंगे हम महोबा नगर। ऊदल ने कहा, मेरे बड़े भाई, आपको जाना है तो जा सकते हो, जब तलक अपना शिकार हासिल न कर ले, तब तलक वापस महोबा नहीं जाएंगे। वाह! आल्हा लाचार होके महोबा नगर वापस चले आते हैं। वाह! हमारे कवि जी को लिखना पड़ा, लेकिन कहना बा, अरे आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा नगरिया मा, आल्हा वापस आए महोबा नगरिया मा, आल्हा वापस आए महोबा नगरिया ना, आल्हा वापस आए महोबा नगरिया, हाय, हाय। आल्हा वापस आए महोबा नगरिया। शुभम यादव, हरिरामपुर की धरती, 100 रुपए का सम्मान। जामवंत यादव, 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे वाह रे ऊदल राज राजकुमार। अरे होई के घोड़े पे सवार, हियरई जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार। चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार। चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार, चारों ओरिया ना, हियरई जंगल मा शिकार। अरे आखिर जब शिकार ना पाए। अरे हरी वारी हियरई भाई, माहिल के बगिया मा आई गजबरिया ना, माहिल के बगिया मा आई गजबरिया ना, माहिल के बगिया मा आई, गजबरिया ना, माहिल के बगिया मा आई। ऊदल जब जंगल में अकेला पड़ गए, तो ऊदल सोच रहे हैं कि हमारे पिताजी रोके हैं कि दक्षिण दिशा में न जाया। हाँ। लेकिन आज हम दक्षिण ही दिशा में जाएंगे। हाँ, सही है हो। ऊदल पहुंच गए उरई बाबूजी माहिल मामा के बगीचा में। हाँ, हाँ। और माहिल मामा के बगीचा में का देखत हे? कैसे? अरे माहिल रहे हिरन एक पाले। अरे इतनी सुंदर उसकी चाले, वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले कई नजरिया। वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले कई नजरिया ना, वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले। नजरिया ना, वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले। नजरिया ना, वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले कई नजरिया ना, वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले कई। नजरिया ना, वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले। नजरिया ना, वहाँ पे गड़ी ऊदल मतवाले। बाबूजी, माहिल मामा के बगीचा में एक सुंदर सा हिरन घूम रहा है। वाह। और वो माहिल मामा का पालतू हिरन था। हाँ, फालतू रहा। फालतू नहीं था, पालतू हिरन था। अच्छा, पाला रहा। हाँ भैया, जब ऊदल के नजर हिरना पे पड़त बा, तो हिरना को देख के ऊदल लालायित हो उठी। वाह, वाह। अब ऊदल के रहा नहीं गया बाबूजी। ओहो। और क्या उसकी आंखें थी। वाह। और क्या उसकी चालें थी। अरे ना पूछो, काव काव बखान करी के हम सारे। लेकिन कहना बा, अरे गोली एक उदय सिंह मारा, और धरती गिरा हिरन बेचारा, दौरे बगिया कई रखवारा, कई गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवारा, कई गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवा, कई गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवारा। कई गोहरिया ना, दौरे बगिया कई रखवारा, कई गोहरिया ना, दौरे बगिया। गुहार लगा। अरे ऊदल तब लागे लतियावे, ऊपरा चढ़ के तूर डारे वही पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे वही पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे, पंजरिया ना, ऊपरा चढ़ के तूर डारे। बाबूजी, ऊदल हिरना पे गोली चला दिया। वाह। तो जितना बगीचा के रखवार रहे, सब गुहार लगउते दौरे। हाँ, हाँ। आग लगो, एक गुहार लागी बा हो। का लाग बा? आग लगो, गुहार लागे है। आग लागो, गुहार लागे है। इनका गुहारू लगावे नहीं आवत। का भा? हे मास्टर, आग लागो, गुहार नहीं लाग बा। हाँ, हाँ, हाँ। गुहार लागो, आग लागे। हम जानी आग लागो, गुहार लागे है। अच्छा। भाई। हे मास्टर, हाँ? लेकिन देखा, एक एक रखवार को ही बगीचा में ऊदल चढ़ के लतिया देत है। वाह। तो जौन माली रहा, हाँ, हाँ। वो माहिल मामा के दरबार को जा रहा है। वाह। और माहिल मामा से सारी हाल बतावत बा। कैसे? मगर कैसे? का? अरे माली गिरत परत चिल्लाता। और तुरत राजमहल को जाता, माहिल मामा से बतलाता है खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता है। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता। खबरिया ना, माहिल मामा से बतलाता। अरे महोबा से ऊदल है आए। अरे अपन हिरना मार गिराए, पनिहारिन के फोर डराए हैं गगरिया ना, पनिहारिन के फोर डराए हैं। गगरिया ना, पनिहारिन के फोर डराए, गगरिया ना, पनिहारिन के फोर डराए। मालिन कहा, राजन, महोबा से ऊदल आए हैं। हाँ। अपने हिरना को मार दिया और पनिहारिन के घड़ा भी फोड़ दिया। वाह। बगलिए माहिल मामा के बेटवा अभई खड़ा रहे। हाँ, हाँ। माहिल अभई से बोलत है, अभई जाए के बगीचा में देखा ऊदल आए हैं, तनी ऊदल के स्वागत कै आवा। वाह। ए मास्टर, लेकिन कहना बा, अरे बतिया सुन माहिल के, अरे चढ़ के घोड़ा पे तत्काल लइके गए कटारी ढाल, फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल। फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल, फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल। फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल, फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल। फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल, फुलवरिया ना लइके गए कटारी ढाल। ए भैया, अरे अभई ऊदल को ललकारा। अरे झरबइ आज घमंड तुम्हारा, काहे हिरन हमारा मारा बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा, बरजोरिया ना, काहे हिरन हमारा मारा। अबहिन काहे ऊदल? ई बतावा, हमार हिरनवा काहे मारा है? हाँ, हाँ, भाई, सही। और पनिहारिन के तूने घड़ा क्यों फोड़ा? हाँ। इतना सुन के ऊदल बाबूजी लाल पियर हो जाते, लेकिन कहना क्या बा? कैसे? अरे ऊदला सुनिया भाई के बात। हर कस के मार दिया एक लात, गिरिगा जमी टूटिगा दांत यौ टंगरिया ना, गिरिगा जमी टूटिगा दांत यौ। टंगरिया ना, गिर गए जमी टूट गा दांत, औ टंगरिया ना, गिर गए जमी टूट गा दांत। जब भाई इतनी बात बोलत थे ना, हाँ, हाँ। तो ऊदल बाबूजी एकदम आग बबूला होइ गए और एक लात कस के मार दिया। अभई घोड़ा से नीचे गिर गए। हाँ। उनके दाहिना पैर टूट गया। हाँ। और जो बचा बा, हाँ, हाँ। ऊदल का करते हैं मास्टर? का हो? अरे घोड़े से गिरते सिर फूटा। अरे और हाथ दाहिना टूटा, ऊदल योद्धावन का टूटा काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का टूटा काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का टूटा काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का टूटा। काफी देरिया काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का टूटा। काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का टूटा। काफी देरिया ना, ऊदल योद्धावन का टूटा। हर तऊ के आपन लेहे शिकार। अरे जाता अपने घर की वार, बियंदुल घोड़े पे कुमार के सवारिया ना, बियंदुल घोड़े पे कुमार के। सवारिया ना, बियंदुल घोड़े पे कुमार। सवारिया ना, बियंदुल घोड़े पे कुमार। सवारिया ना, बियंदुल घोड़े पे कुमार के। सवारिया ना, बियंदुल घोड़े पे कुमार के। सवारिया ना, बियंदुल घोड़े पे कुमार। सवारिया ना, बियंदुल घोड़े पे कुमार। इधर हमारे बड़े भाई श्री साबित राम यादव बिरहा गायक की तरफ से 51 रुपये का सम्मान, भैया के चरणों में बार बार नमस्कार बा। का कहता दूल्हा की तरफ से? हैं? का कहता दूल्हा की तरफ से? हाँ, दूल्हा जान ले। हाँ, वही कहा, का कहो? ए मास्टर। हाँ। लेकिन देखा कहना बा मास्टर। हाँ। जब इधर ऊदल वही बगीचा मा भई कि चढ़ के लतियाइन बल भई काढ़े। अरे, उनके दाहिना पैर दाहिना हाथ तोड़ दिया। हाँ, वही कहा। अब अपना शिकार लेहे बाबूजी। हाँ, कहो, कहो। महोबा को चल दिया। हाँ। जब ई बतिया माहिल मामा सुनत है हाँ। कि बगीचा मा ऊदल हमरे बेटवा भई के मार के चला गए। वाह। ओए देखा। तब माहिल के देखा कौन हाल होत बा। हाँ। अरे माहिल मामा जब सुन पाए। अरे ऊदल अस उत्पात मचाए। अरे उनके क्रोध बदन मा छाए वही घरिया ना, उनके क्रोध बदन मा छाए वही घरिया ना, उनके क्रोध बदन मा छाए, वही घरिया ना, उनके क्रोध बदन मा छाए। अरे आपन घोड़ी ले सजा के। अरे नगर महोबा पहुँचे जाके, ऊदल से कहते गुस्सा के रे अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के रे अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा, रे अनरिया ना, ऊदल से कहते गुस्सा के। अरे लिखते राम धीरज बैठाई। अरे मारो गढ़ के सुना लड़ाई, माहिल ऊदल का बोलवाई, दई के गरिया ना, माहिल ऊदल का बोलवाई, दई के गरिया ना, माहिल ऊदल का बोलवाई, दई के गरिया ना, माहिल ऊदल का बोलवाई। हेलो, अरे संदीप कुमार अहिर, संजौना की धरती से 100 रुपये का सम्मान है। हाँ, दिलीप कुमार अहिर भैया। जा मोर भैया, धर्मो बदल दियो का उनके? नहीं, नहीं, सॉरी बाबूजी, हो जाता है। हाँ, ये इतने नाव सुन हुए सनपात के जाना, 100 रुपये हमार गए। नहीं, नहीं, सनपातत नहीं ना। ना भैया, सही कह दी, सनपाते ना, नाव सही कह दी। हाँ, सही होइगा। दिलीप कुमार अहिर। हाँ, या रही बात। हे मास्टर, हाँ। लेकिन जो माहिल मामा महोबा पहुँचते हैं, माहिल ने कहा, "ए ऊदल, अरे जरा बाहर निकलो।" निकल, तेरी मैया का पाए लागी। पाए लागी? और का? वाह रे मामा। मारे गुस्सा में। अच्छा। हे, ये बेनहु अपनी दीदी के यहाँ जात थे तो अपने बहिनी तो कहा तेरी मैया का। पाए लागी। वो तो भाई अच्छा, पाए लागी। इनके आदत परी बा तो कुलिन कहीं है। सही कहा, आदत तो बहुत। हाँ भाई। रस्ता भरे में एकदम पूरा हाँ, हाँ। पैलगिन करत आवत। अरे ना पूछो। अब भाई तोहरे घरे जाई पाए लागी, के घरे जाई पाए, अब वो हमार आदत परी है। ए दादा, हाँ। हमरे बुआ के यहाँ गया, तुरंते गोड़वा पकड़ ले हा। पाए लागी। ये का है? बुआ कहे। अच्छा, बुआ कहे। अरे सबका ही छोड़ दियो, हाँ? घरे जब फोन करत ही जब, हाँ। और दादी जब फोन उठावत ही ना, हाँ। दादा के दादी। अच्छा। अरे यार, इनके दादी नहीं, हमार दादी। हाँ। जब फोन हो, तो कैसे फोन लगाई है, हेलो, हाँ, पाए लागी। सही है। और का? अरे, चाही, चाही भाई, चाही। पैलगी के आशीर्वाद मिलत। चाही, तुरंत देबो करत आशीर्वाद, जाओ गिरो। लेकिन देखा माहिल ने कहा है ऊदल। ई बतावा तू कहिया से बीर गिनावे लाग्या? वाह। बगीचा मा एक ठी हिरन मार दिया। वाह। और घाटे पे पनिहार ने तूने घड़ा फोड़ दिया। या। तू अपना के बीर गिनावत है? अगर तुम बीर गिनाते हो तो मेरी बात ध्यान से सुनो ऊदल। हाँ। अरे बहादुर बनते दोनों भाई जाई माड़ो मा, अरे जाई माड़ो मा, अरे बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़ो मा। हाँ, जाई, जाई माड़ो, बदला अपने बाप के लिया चुकाई। हाँ, चुकाई जाई माड़ो। ए, चुकाई जाई माड़ो मा, चुकाई जाई माड़ो मा, बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़ो मा, बदला अपने बाप के लिया चुकाई जाई माड़ो मा। अरे वीर कहाते हो दिखलाओ, अरे बल अपनी तलवारिया से। अरे लिया बाप कई दाव जाई के, अरे मारो गढ़मा करिया से। अरे असल पूत देवला के तुम, अरे कहलाई जाई माड़ो मा। अरे असल पूत देवला के तुम, अरे कहलाई जाई माड़ो मा। ओ कितनी ताकत बाई आया जमाई जाई माड़ो मा। अजमाई जाई माड़ो मा, अजमाई जाई माड़ो मा। तेरी ताकत बाई, अजमाई जाई माड़ो मा। तेरी ताकत बाई, अजमाई जाई माड़ो मा। अरे बलि करिंगा बा जग जाहिर, केतना करी बरनिया हो। अरे जब चलता धरती के ऊपर डगमग होई धरनिया हो। अरे जब देखबा त धोती जाए, अरे ढिलाई जाई माड़ो मा। अरे जब देखबा त धोती जाए, अरे ढिलाई जाई माड़ो मा। ओ केस जनमा विजय ध्वजा फहराई जाई माड़ो मा। फहराई जाई माड़ो मा, फहराई जाई माड़ो मा, फहराई जाई माड़ो मा। तेरा विजय फहराई जाई माड़ो मा, तेरा विजय फहराई जाई माड़ो मा। अरे बड़े बड़े बलवान बन गए उसके आगे बिल्ली हो। अरे सात बार उसमें चढ़कर लुटवाई लिया है दिल्ली हो। अरे लइगा महोबा से सामान, अरे उठाई जाई माड़ो मा। लइगा महोबा से सामान, अरे उठाई जाई माड़ो मा। अपने कोषागार में दिया भराई जाई माड़ो मा। भराई जाई, भराई जाई माड़ो मा, भराई जाई माड़ो मा। अपने कोषागार में भराई जाई माड़ो मा, अपने कोषागार में भराई जाई माड़ो मा। अरे उदल, हाँ। सात बार उसने दिल्ली को लुटवाया था। हाँ। और सात ही बार तुम्हारा महोबा लूटा गया था। हाँ। तुम्हारे महोबा से क्या क्या सामान लेकर गया है, वाह। मैं बता रहा हूँ। बताओ। अरे पपिहा घोड़ा गज पज साबद लाठा रही पतुरिया हो। अरे हार नौलखा लइगा पहिरत रही तुअर महतरिया हो। अरे बाप के तेरे कोल्हू मा, अरे पेरवाई जाई माड़ो मा। अरे बाप के तेरे कोल्हू मा, अरे पेरवाई जाई माड़ो मा। ओ मूड़ काट बरगद मा दिया टंगाई जाई माड़ो मा। टंगाई जाई, टंगाई जाई माड़ो मा, टंगाई जाई माड़ो मा। मूड़ काट बरगद मा टंगाई जाई माड़ो मा। मूड़ काट बरगद मा टंगाई जाई माड़ो मा। अरे उदल, हाँ। सात ही बार तुम्हारा महोबा लूटा गया था। सही है। और सात ही बार दिल्ली लुटवाया था। सही है। तुम्हारे महोबा से क्या क्या सामान लेकर गया है? हाँ। तुम्हारे महोबा में एक पपिहा नाम का घोड़ा था। हाँ, हाँ, हाँ। तोरे आल्हा भैया सवारी करत रहे। हाँ, हाँ। वहीं पे, हाँ। और गजपत साबद नाम के एक हाथी रहे। बा। हाथी रही हाथा। ई हाथी और हाथा का है? जैसे घोड़ी घोड़ा, भैंसी भैंसा, छगड़ी छगड़ा, वैसे हाथी। ए बेहुदा, हाथी और हाथा नहीं बोलते हैं। हाँ। हाथी जो है ना, हाँ, हाँ। उसे नर कहते हैं और मादा जो होती है, हथनी बोलते हैं। हथनी? हाथी और हथनी। हम जानी हाथी और हाथा। हमका हाथा बड़ा हुआ सार। और तुम्हारे महोबा में एक लाखा नाम के पतुरिया रहे। हाँ, हाँ, हाँ। कि मुजरा सुनाए के सबके मन बहलावत रही। वाह। पतुरिया? हाँ भैया। ई का हो दादा? रंडी। हाँ, दादा का मालूम बा। अरे, इनसे ज्यादा केहू जानी न पाए। अच्छा। और मुजरा सुनाए के सबके मन बहलावत रही। हुआँ बाय। कहाँ? नहीं, नहीं, हुआँ बंदीदासपुर मा। अच्छा। हाँ। जौन उसको भी लेके गया है। और तुहार महतारी वह रानी देवली, देवली। हाँ, हाँ, वह, हाँ। हार पहिरत रही, हार। अच्छा, तोहार महतारी देवली? हाँ। हार पहिरत रही? हाँ। गटइया मा? नहीं। हाँ, हाँ। करिहैया मा। हार कहाँ पहिरा जात? करिहैया मा। अच्छा, जौन करिहैया में पहिरा जात, उ करधनी आय बेहुदा। अरे काव कही इनका हम तमाम। उ करधनी आय? और का? अबे काल मेला में देखेन तमाम टांगी रही करिया करिया। अरे वो मेला वाली करधन के बात नहीं होती बा। हाँ, हाँ। वैसे उस करधन सोनारे खिया मिले। वैसे मेला वाली करधन हर मेला के ठो लेके जाती है, हर बाजार का घरे लेके जाती है। का हो दादा? हैं? दादी का है। बहुत मारा जा। का मतलब तू देखे हो का? नहीं, नहीं, खुदे बतावत रहे। बतावत रहे। खुदे कहत रहे भाई। हे भैया, हे। हाँ? एक ठे उनकी अम्मा को दया आवाही। अरे तो कोनो बेजा के हो दया आवे तो, सही के हो दया आवे तो, लेकिन हम तोहरे बहिनी को दया बकठौर रहे। हमहू चला। नहीं, नहीं, वो सरी वाली पूरी होइ जाए। भाई देखो, हमें खले ना, ये हमरे अम्मा के दया आवे, हम खुश हन। हाँ। लेकिन हम इनके दीदी जी अभी खुश हुए। नहीं होई, काहे ना? खुश हा? और बाबूजी, तोहरे बाप के मुड़वा कटवाई के बरगद में टंगवाई रहे। वाह! और बाकी शरीरिया कोल्हू मा पेरवाई दीन है। वाह! बड़ा पीर हुआ तो मारो गुल जाई के अपने बाप के बदला करिया और चंबे से लैला। सही हो। कहना बा, अरे सही सही ऊदल हमने तुमको सब हाल बताया है। और बदला लिया अगर तू असली छत्री पूत कहाया है। अरे हिम्मत बाई के लेबा दुम, अरे दबाई चाई मारो मा। अरे हिम्मत बाई के लेबा दुम, अरे दबाई चाई मारो मा। राम धीरज ने लिखा समरियर खाई जाई मारो मा। हाँ, खाई जाई, हे, खाई जाई मारो मा, खाई जाई मारो मा। राम धीरज ने लिखा समरियर खाई जाई मारो मा। राम धीरज ने लिखा समरियर खाई जाई मारो मा। ओ लिखा समरियर थाई रही बताई सारद भवानी। ओ लिखा समरियर थाई रही बताई सारद भवानी। ओ बतिया सुन के माहिल के यस आग बदन मा सावधानी। बदला लेब जरूरी ऊदल कठिन पड़निया है ठानी। ए किला तूर दिया भाई मारव कई नाही बची है निशानी। ओ करिया जम्बे कै सिर काटब मारवगढ़ की राजधानी। ओ करिया जम्बे कै सिर काटब मारवगढ़ की राजधानी। और इतना कहि के ऊदल जाके अंदर पहुंचा तूफानी। राम धीरज कहा अपनी माता देवला से बोला बानी। हाँ, ओहो। खोला ज्ञान पेटारी बाटे आस तोहार। अरे देवला के चरणों सिर नाता, नैनों से आंसू बरसाता। अबही के जो सुन के आता। माता सही बात सब झूठा आई जहां। ए भैया, इतनी बतिया के सुनते ऊदल एकदम आग बबूला हो जाते। ओए, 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 ओए। और ऊदल वहां से चले अपने माता देवला के पास पहुंचते हैं और अपनी माता देवला से पूछत है, माँ, कैसे? जौन माहिल मामा बतिया बतावत सही बा कि झूठ बा? हाँ। लेकिन देखा ऊदल अपनी माता देवला से कैसे पूछते हैं? कैसे? अरे कहता है ऊदल मस्ताना, माता सच्ची बात बताना, हमसे तनिको ना ये छिपाना। और ताना माहिल के माता जी सही ना। और ताना माहिल के हमसे ना सही जाता। महतारी हो। नगर महोबा किसने लूटा के ऐसा? महतारी हो। हार नौलखा गजपत साबत लाखा पाथुर प्यारी हो। मेरे पिता का बधन किया है के यस अत्याचारी हो। इतना सुन के माता देवला कहने लगी। बेचारी हो। क्यों न लूटे नगर महोबा, माना बात हमारी हो। पेट दर्द से पिता तुम्हारे गइले स्वर्ग सिधारी हो। झूठी बतिया सुन माता के उठी बदन सिधारी हो। उदय सिंह कहते माता ना जाना हमें अनारी हो। अगर बतैबू ना अपने हृदय मा हम कटारी हो। देख चित ऊदल के देवला मात नयन जल धारी हो। आदि अंत तक रोए रोए बतलाए बात सारी हो। माता के बतिया सुन ऊदल के परनिया भारी हो। माता के बतिया सुन ऊदल के परनिया भारी हो। चाहे सारी दुनिया मैया हो जाए एकवारी हो। चाहे सारी दुनिया मैया हो जाए एकवारी हो। करिया जमदेव का मारव ना मारव जाए कटारी हो। तब देवला माता कहती है ऊदल तिलका धारी हो। गुरु साहब अब चेला कहते दिहा सत समझाई हो। ए भैया, यहर जब ऊदल माता देवला से पूछे थे, हाँ, हाँ। तो माता जी बतिया छिपावे चाहे, कहें तुम्हारे पिता को कोई नहीं मारा है। वाह। तुम्हारे पिताजी का स्वर्गवास हुआ है तो उनके पेट में अचानक दर्द हुआ। लेकिन ऊदल के मालूम होइगा कि माता हमसे बतिया छुपावत। कहिन अगर झूठ बोलबू ना, तो कटार मार के अपन जान दे दे। और का, और का, और का। तब माता देवला को बताना ही पड़ गया। ए भैया, माता देवला कहिन बेटवा बतिया सही बा, लेकिन हम तुहे बाबूजी, मैं तुमको आज्ञा दे रही हूँ। ए, रानी देवला कहते उदला, मैं तुमको आज्ञा दे रही हूँ, और जाके माड़ोगढ़ में अपने बाप के बदला चुकाए ले, लेकिन कहना, अरे दूधवा के हमरे तू लजिया बचाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। हमार ललना, हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना। दुश्मन से बदला तू लेना जरूरी। दुश्मन से बदला तू लेना जरूरी। दुश्मन से बदला तू लेना जरूरी। अरे आपन परनिया के हा बेटा पूरी। ए आपन परनिया के हा बेटा, आपन परनिया के हा बेटा पूरी। और चाहे परे आपन ये जीवन गवाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। हमार ललना, हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। रानी देवला ऊदल के समझावत है और का कहत है, अरे मर जाबा रण मा त गुण गाए दुनिया। मर जाबा रण मा त गुण गाए दुनिया, मर जाबा रण मा त गुण गाए दुनिया। हो होई जाए लाल तुअर पूरी परनिया। ए होई जाए लाल तुअर पूरी परनी, होई जाए लाल तुअर पूरी परनिया। अरे होए अमर तोहरा। वाला कहेन, बेटवा, अगर से मर जाबा तो केहू जनबे न करे। वाह। ई अइसन कुछ कई के मरा कि सारी दुनिया तुमको याद करे। वाह। तुम्हारा नाम इतिहास के पहले पन्ने में होना चाहिए। वाह। तो रानी देवला ऊदल के समझावत है। है, है। लेकिन देखा और का कहत मास्टर। कैसे? हर करना लड़ाई समरिया मा डट के। करना लड़ाई समरिया मा डट के, करना लड़ाई समरिया मा डट के। अरे चंबे को बेटा पकड़ना झपट के। ए चंबे को बेटा पकड़ना झपट के, चंबे को बेटा पकड़ना झपट के। और खंजर से करिया के मूड़ी उड़ाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। रामदेव यादव, सिटकावा पानी के प्रवाह की धरती से 100 रुपए के सम्मान। रानी देवला कहन, बेटवा ऊदल, अगर मैदान में पहुंच जाया माड़ोगढ़, तो जम के लड़ाई किहा, और करिया के देख जाया, तो झपट के पहुंचते मुड़वा काटिन लेहा। वाह। लेकिन कहना बा, कैसे? काट शीश जह दिन तू हेलो, रमेश यादव कुआसी की धरती से 50 रुपए के सम्मान। हर काट शीश जह दिन तू हमका देखउबा। काट शीश जह दिन तू हमका देखइबा। काट शीश जह दिन तू हमका देखइबा। मुअर सुता वही दिन असली कहउबा। ए वही दिना मोर सुता असली कहई, वही दिना मोर सुता असली कहइबा। अरे कहै राम धीरज न बतिया भुलाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। रण में जौहर दिखाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। ओ हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना, रण में जौहर दिखाना हमार ललना। ए भैया, इसी तरह से रानी देवला ऊदल से कहत, बेटवा, जौने दिन करिया जम्बे के मुड़वा काट के ले अउबा, वही दिन हमरी छाती के डाह बुताई जाए। वाह। और इसी ही दिन का इंतजार था मुझे ऊदल, वाह। कि हमरो एक बेटवा पैदा होए तो अपने बाप के बदला चुकइहैं। वाह। लेकिन देखा, रानी देवला ऊदल का समझावत कैसे है मास्टर? कैसे? बाबा, अरे ऐसे माता जी ऊदल का समझावे ना, ऐसे माता जी ऊदल का समझावे ना, ऐसे माता जी ऊदल समझावे ना, ऐसे माता जी ऊदल का। अरे धई दियो होई। अच्छा। हाँ, अरे हमार बता दियो, हमार ना बता दियो। का नाम? हे, अरे बतिया सुनउ ऊदल बल। अरे आपन लड़का है कृपान, दियरी तनिक भरे के जान ऊ लगावे ना, दियरी तनिक भरे के जान। लगावे ना, दियरी तनिक भरे के जान ऊ लगावे ना, दियरी तनिक भरे के जान। लगावे ना, दियरी तनिक भरे के जान ऊ लगावे ना, दियरी तनिक भरे के जान। ऊ लगावे ना, दियरी तनिक भरे के जान। इधर सिटकावा पाड़े प्रवाह, 20 रुपए के सम्मान, फरमाइश एक पूरे गाना बा भैया, लगा दियो भाई। अरे गइला जब से बाहर आया तो आवे बार बार हो, चिरैया बन के उड़ी गइले। ओहो, सही हो बेटवा। कौनो दुलहिन अपने दुलहा से कहत बा। हाँ, का कहिस बेटवा? अरे गइला जब से बहरा याद आवे बार बार हो, चिरैया बन के उड़ गइले, चिरैया बन के उड़ गइले राजा जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले राजा जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले। राजा जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले। गइला जब से बहरा याद आवे बार बार हो, चिरैया बन के उड़ गइले राजा जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले राजा जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले। राजा जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले। राजा जी त कुर्ता अरगनिए पे भुलाई गइले। राजा जी त कुर्ता अरगनिए पे भुलाई गइले। राजा जी त कुर्ता अरगनिए पे भुलाई गइले। सैया जी त चश्मा अलमरिए में भुलाई गइले। राजा जी त चश्मा अलमरिए में भुलाई गइले। राजा जी त चश्मा अलमरिए में भुलाई गइले। चश्मा लगा के मारे नजरिया से बान हो, चिरैया बन के उड़ गइले राजा जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले सैया जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले राजा जी हमार हो, चिरैया बन के उड़ गइले। बार भैया राजा जी हमार कौनो दुल्हा दुल्हनी से कहत है नहीं कि बात तो का? का कहत है हो? यह तह बात बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू। बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू। बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू। सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू। सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू। सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू। बड़ा झरले बाड़ू, काजर मरले बाड़ू, सुना भोरही से मूड तू बिगड़ले बाड़ू। धनी पहिले से जात मन आज करता, आज करता। तब दुल्हनिया कहे, का कहे हो? राउर दिल हमरे दिलवे पे राज करता, राउर दिल हमरे दिलवे पे राज करता, राजा पायल उतार दा, आवाज करता, राजा पायल उतार दा, आवाज करता, राजा पायल उतार दा, आवाज करता, राजा पायल उतार दा। ए भैया, देखा ई भोजपुरी वाले गाए एक लाइन, का का गाए? का हो? सुनिए जेठानी जी, बड़ा सुपरस्टार गाना रहा अपने जमाने के निरहुआ हिंदुस्तानी में। बड़ा सुपरस्टार गाना रहा, का गाना रहा? अरे सुनिए जेठानी जी तरनी मछरिया। ए हे हे हे। वाह भाई, ये वाह। हेलो, भोजन तैयार बा। बोल देगा जगन्नाथ स्वामी की जय। ले भैया, बहुत सही काम किया भैया मुन्ना। नहीं, आगे पीछे मजा नहीं दादा। खाओ। भैया, जा घरे, वहाँ पैसा मैं दवा दी जाइए। हमारे यहाँ स्टेबलाइजर। बढ़िया। बनने के बाद यार आवाज करना है, लाइट सुबेरे में। नहीं, गड़बड़ हो, अगर मोटर भी ना चलत ना बड़का। और भैया, और भैया है? 16 दिन हो गया। भैया, रखा था ना भैया, हैं? भैया। हाँ। कल दिन में चले भैया, बाय, टाटा। कल दिन में लाइव आप लोग आइएगा, तब तक के लिए जय राम। हरियाणा पंजाब में रहत है। या भैया, राम शरण कहाँ जाती है? ये पीछे नंगा ना, ये। ए, पेट ढको, पेट ढको, पेट ढको।